बप्पा रे बप्पा रे दादा, एतना आम फरा है कि देख के हमार करेजवा जुड़ाइ गए। लेकिन भइया, कहे के नाहीं चाही ना, अरे जतने हमार करेजवा जुड़ान है, उतने हमरे गउँवा वाली भतरा काटिन के करेजवा दाह बरत है। काहे से हमरा आम अइसन है कि एतना फरा है, लदौबा देखत है, निगाह नाहीं काम करत है। बाकी केहू टिकुअरा तक सही से नाहीं लाग है, जेकर नीक के बउरबो कर रहा, उनके बउरवै झरी गए। लेकिन भइया लोग चिंता ना करो, तोहरे सबका अबकी एक जने के नाहीं टूटै दियब, एक जने के नाहीं टूटै दियब, केहू के देखै नाहीं दियब अपने आम के पेड़ हम। अउर चीखे तो बतिये छोड़ दियो, गाँव भरे से झगड़ा कइ लेब, टेढ़ बोलब, ताकि हमरे पेड़ के तरे केहू ना आवे। भइया, आप सब सोचत हो बहिनी लोग कि हम टेढ़ बोलब, सबसे झगड़ा कइ लेब, अइसे हमरे गउँवा में हुअत है। भइया, आज थोड़े टिकोरा टूट रहा, खाइ लिहन, हमरे खांसी बहुत आवत है, कुल चोपवे चोप रहा, जरा जाए वहाँ। हमरे गउँवा में अइसे हुअत है, जब केहू का आम, इमली, कटहर, बड़हर, नेबुआ फर जाई ना, अरे तो गाँव भरे से बोलिहैं नाहीं कि सीधे बोल दिए, ठीक है, कि अइसन ना हुआ बोली तो हमरे पेड़ के तरे आवे। हमार आम फरी गई हे बहिनी दीदी, हमार आम फरी गई हे बहिनी दीदी, अरे हे बहिनी दीदी हो, हे बहिनी दीदी, हमार आम फरी गई हे बहिनी दीदी। अबकी हम एतना अचार बनाइब, एतना खटाई बनाइबी कि अब काव कहियो, बनाए बनाए पूरा हम धइ लेब जार एक जार भरि के, अब खूब खाब। बड़की अम्मा। ए, आइ पहुँचे है। का हुआ बड़की अम्मा, का हुआ बताओ? अरे अम्मा, अबकी पेड़वा बहुत फरा है अम्मा, लदौबा दहाई रे दादा। अरे अम्मा, निगहिया काम नाहीं करत है, हम तो पिछोरवा अइबे नाहीं करे रहे। नीचे ताक, नीचे, नीचे, नीचे ताक, नीचे। पेड़ के लंग कतई नजर ना डालो। अरे बड़की अम्मा, ई तू कवन मेर बदलि गयू? पहिले तो अइसन नाहीं रह्यू। अरे चुप, जेकर पेड़ फरत है सब बदल जात है ऐसे। बड़की अम्मा, तो हमहूँ नाहीं देबो? एक्कै आम दइ दियो अम्मा, हम झोर्रा लगाए खाइ ली, नाहीं चटनी पीस के खाइ ली। हे बड़की अम्मा, दइ दियो ना, हम दाली में डाल के खाब, हमें बहुत नीक लागत है। अच्छा, एक काम करो ना, जाओ भागो यहाँ से, जाओ, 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 भागो, भागो, भागो अपने घरे जाओ। अरे हमारे आम, तुहें देख के हमार जीव जुड़ात। मुआ। देखत हो भइया लोग, देखत हो बड़की अम्मा केतना बदल गई। साला हम इनके आगे केहू के नाहीं मानेन जानेन, इन्हीं के साथे साथे रहेन और इनके काम करायन। ओ चार ठो आम फर गए इनके पेड़े महिया तो ये बदल गई। लेकिन अब कुछ तो जुगाड़ लगावे के पड़ी, कल्लू कम नाई है। अच्छा हे बड़की अम्मा, चली थे हम घरे। हाँ, हाँ, जा, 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 यही लागे जा, जा, लेकिन देख कहूँ चर्चा ना किहे। और सुन, जब पाकि जाई ना, तब पोकनारी देब खाए के लिए, लेकिन अबहीं केहू से चर्चा ना किहे, नाहीं अचार खटाई के मंगवैया परेशान कइ दे हैं। ठीक है बड़की अम्मा, जाइत है। भइया, चलित हई, यही पेड़ तरे बैठ के गाना वाना गाइब, भजन कीर्तन करब, ठीक है? सुबेरे सुबेरे सब निकलत है, लेकिन जब दुपहरिया होइ जात है, तो केहू घर से बहिरे नाहीं निकलत है। तब हम जाब घरे, तब खाना वाना बनाइब, खाब, तब फिर जुड़े ले आइब। अमवा महुआवा के झुमई डलिया हो, अमवा महुआवा के झुमई डलिया, तनी ताका ना बलमुआ हमार वरिया, हो तनी ताका ना बलमुआ हमार वरिया। अमवा मुजारी गइले, महुआ कुचाई गइले, अमवा मुजारी गइले, महुआ कुचाई गइले, रसवा से भरी गइले सब डरिया हो, रसवा से भरी गइले सब डरिया, तनी ताका ना बलमुआ हमार वरिया, हो तनी ताका ना बलमुआ हमार वरिया। लियो भइया, गावत बजावत, गावत बजावत दुपहर होइ गए। अब चली पेट पूजा करी, काहे से पेटे में चूहा कूद रहा है। हाँ, और दुपहर एतना तेज होइ गए ना कि केहू भतरा काटे नाहीं निकली है बहिरे। भैया, लेकिन एक बात है ना, जाइत तो है अमवा क पेड़वा छोड़ के हियाँ, तनी आप सब देखा किहो। अही रे मोरी मैया, बनावत बनावत इतना घाम होइ जात है। हैं, चला जाओ घास भूसा छोले काटे, तो बनावे में और अबियर होइ जात है। हे मम्मी, अबही बनाए नाहीं भइउ खनवा? मने बैठी रहन, बनावत नाहीं है ना, मम्मी बनाए नाहीं भइउ। हाय रे दादा, तो भगवती माई जरा भीतर चपड़ा बैठ के भाग, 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 अच्छा, भाग, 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 ऐसे भाग। हे मम्मी, तुमसे ना एक ठो हम बात बतइबे हई। कवन बात, बताओ। मम्मी, तोहरे विश्वास नाहीं परी ना, बड़की अम्मा के पिछुआरवा। अरे मम्मी, इतना आम फरा है, इतना आम फरा है कि तुमसे काव बताई हम। अरे पतिया नाहीं देखात मम्मी, पतिया। बड़ा बड़ा झप्पा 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 झप्पा। और बड़की अम्मा इतना टेढ़ बोलत ही कि काव कही, कहें कि बड़की अम्मा एक ठो आम दे दे, चटनी पीस के खाई ली। कहती भागो, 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 भागो मेरे पेड़ तर से, भागो, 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 भागो। तुरंते हम्मै भगाई दीन बड़की अम्मा। अच्छा तो ठीक है, तो चिंता ना कर, आज हम उनका आम ना पूरा झोर डारेन, तो हमहू असिल दखिनहा नाहीं, तबलदार का बिटिया नाहीं। हाँ मम्मी हाँ, आज तुहे आपन असलियत दिखाई दिया है कि तू असिल तबलदार के बिटिया हो। हाँ तो ठीक है, चल चल, जैसे जूड़ हुए तैसे चला जाए। अरे मम्मी, जुड़वा में तो बैठी रहा थी, सुबहिया सझवा बैठी रहा थी, वह दुपहरिया में आवा थी बनावे खाए के लिए खाली, ओकरे बाद फिर जैसे सझवा होते तैसे पहुँच जाती। हाँ तो ठीक है, आज दुपहरिया में उनका एक आम नाहीं बची। चल कलुआ चल, तहूँ चल, हम झोरब, चढ़ के हिलाइब ते बीने। अरे दखिनहा, काव करत है हो? हे ललका जीजी, तू आई गए, हम तोहरे ही लगे जाबे रहन। काव बताओ? बतावे की है ना कि बड़की जिज्जी के पिछुअरवा वाले खेतवा में जौन थोड़े जगहवा खाली है, वही में एक ठो आमे के पेड़ है। अब यस लदऊ बद्ध फरा है कि अब तुमसे काव कही। और बड़की जिज्जी एक टिकुआरा नाहीं देती कि केहू चटनी पीस के खाई लिए। तो आज दुपहरिया में उन्हीं धावा बोले क है। अरे मोरी मैया, अब हमरे समझ में आ है, अब हमरे कि बड़की जिज्जी काहे नाहीं बोलती। अरे बड़की जिज्जी लइके जात रही गोबर फेंके, हम कहन कहा जिज्जी, तब नाहीं बोली है। ठीक है, हमें नाहीं पता रहा कि काहे नाहीं बोलती है, का बात है, अब समझ में आए। हाँ तो चलो, आओ चली तू रही। चलो, हम तो ही लागे तैयार ही, चलो। आई जाओ मम्मी, आई जाओ, आई जाओ ललका काकी, आई जाओ, केउ नाहीं है। अरे मोरे बाप रे दादा, अरे बापा रे बापा, ये तो हमार परनवा निकल जाई रे दादा, एतना आम। अरे ललका जिज्जी देखत है यू। अरे हम तो जिंदगी में पहली बार ऐसन देखे ना फरा। अरे एक टक देखेन, देखते ही रह गए, हमार निगहिये नहीं काम करत रे बाप। देखत हो भैया केतना फरा है। और मोटकी एक अचार नाहीं दीस कि एक अचार बनावे दे, चटनी पीसे के दे दे हथियाऊ। देखो जीजी, खड़ी होके बतुआओ ना, टेम नाहीं है। फटाफट फटाफट तूरो भर भर है तो बटोरो लेके भागो यहाँ से। अरे कलुआ, बटोर बटोर बटोर, हाँ देख गिरा गिरा, दौड़। मारो ललका जीजी, मारो मारो, आओ झप्पो मारो। अरे ललका काकी, अब भाग चलो, नाहीं कोनो लग से बड़की अम्मा जब आई गई ना, तो लोचा होई जाई। अरे चुप, एतना आम फरा, हमार जीव लागत है तूरे महिया। अरे ये भतरा काटौ लोग हमारे अमवा झार दिही। के हुए हो? कहो भतार काटो लोग हमार अमवा पूरा झार दियो। कहो कमाए के दई गए रहियो। अरे जीजी कनवा छोड़ दियो, अरे जीजी कनवा छोड़ दो, बहुत पिरात है कनवा। अरे ललको भतोर काटो, अरे हमार आम तूरे। अरे जीजी हमसे गलती होई गा जीजी, हमसे गलती होई गा, वैसन गलती नाहीं होई। नहीं नहीं, चलो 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 भतरा काटो लोग चलो। अरे दादा ही दुपहरिया महिया हम मर गए और रखावत रखावत, और ये सब हमार आम तूर तूर के मारिन सब निर्बूत कर दिहिन। अरे हमार जीजी खाली तो आम तूरे ना चटनी के लिए हमार जीजी। दुई आम तूरी भाई, चलो मुर्गा बनो, चलो मुर्गा बनो। अरे हमार जीजी, हम मुर्गा नाहीं बन सकित है। उ काहे नाहीं बन सकती? काहे नाहीं बन सकती, बताओ? हम मुर्गी बन सकित है जीजी, मेहरारू हुई।